और सैया मिले हवै हल्के भगवान कसम, उन पे चले नहीं नलका भगवान कसम। अरे भैया, बहुत मजे ले रहे हो आप। हल्के भगवान कसम, कमेटी, हेलो। बहुत मजे ले रहे हो। हमारे यहाँ तो सूखा पड़ा, तुम्हारे यहाँ बाढ़ आ रही है। और बढ़िया, बैठो। हाँ, बैठ रहे हैं, लेकिन तुम तो तराना ले रहे हो। अब तराना का, अब की धान जितने लगाए थे, हाँ, बिल्कुल समझो फ्री में धान हो रहा है, एको पानी नहीं दिए। यहाँ तो पूरी तिल्ली और धान सब सूख गए हैं, बरसात नहीं हो रही है, बताओ कहाँ से पानी हुआ है? हमारे इधर गाँव बहुत बारिश भय अब की है। बताइयो तो कैसे भय? अब भय का, हमारे बहुत खर्चा लाग बारिश हुआ वहाँ। बताइयो तो हमहू पंचे कोशिश करब। अब हमरे गाँव में तुमको खर्चा का बताई, जितने बांस कोठी रहे हैं, हाँ, पूरे बांस कटवाएन, ठीक है, पूरे बांस कटवाएन। अच्छा। लेबर खर्चा देखो कितना खर्चा रहा, पूरे गाँव के बांस कोठी के बांस कटवाएन, जितने जन लगवाएन, वो सब बांस पूरे याके में जुड़वाएन आपस में, हाँ। एक ही में? एक ही में, बहुत बड़ा लग्घा करवाएन, हाँ। ठीक, लग्घा करवाएन, जेसीबी मंगवाएन, क्रेने मंगवाएन, तीन चार हैं, उन्नाव से हैं, वो सब बांस खड़ा कीन है, बांस खड़ा कइके बदरे में खेलवाएन है, हाँ। पूरे गाँव के आदमी लाग, इतनी मशीनें लागी, फिर वही दिन ते बारिश हुए लाग चाचा हमरे गाँव में, हाँ, रातों दिन बरसा, रातों दिन बरसा। अरे बताओ, हमहू यहाँ कइ देई थी। हाँ, तो खर्चा लागी है। खर्चा लागी तो लागी, कोनो बात नहीं ना। पानी हमरे गाँव तो बाढ़ बहुत बड़े यहाँ आ गए। हाँ। बिल्कुल फ्री में धान भा है समझो, हाँ। अरे यहाँ तिल्ली उल्ली सब सूख गए हैं। अच्छा। धान पूरे सूख गए। कितने लगा रहा धान अब की? अरे धान रहे 8-10 बीघा। अच्छा। पानी दे दे परेशान होइ गए। 100 रुपया डीजल है। वही। और दूसरे के इंजन से लगाओ तो 150-200 रुपया ले रहे हैं। ऐसा करो, हमरे गाँव के बांस वो है लंबा वाला, हाँ, अगर तुम्हारे पास जन हो तो मांग के ले जाओ, तुम बदरे में हलवा दो सारे के। हाँ, तो लेके आप जन फिर। हाँ, लंबा है, पूरा गाँव आओ, पहले मेहरे अरे तो सब गाँव के चले ही हैं, सूखे परा तो खुश हुई हैं, कहाँ तक कर्जा लेके आपसे कही हैं? सही बात, सही बात। तो आप कितना दे हो कर्जा? देब का डेढ़ी पर का, देब दुगने पर का, अगर 20 किलो ले जो 40 किलो ले आब हम। अरे जब पैदे न हो देहे कहाँ से? नहीं, हमरे गाँव में होई ले जाओ, लेकिन जब ज्यादा ले हो तब होई पाई है। हाँ, तो जनाजी है, वो है बांस दे दियो तो करिए बरसात तो धान और सब चीज हो जाई। और जो तुमसे थोड़े बहुत ले गए लोग बाग, तो वो दे दे हैं तुमका डेढ़ी। एक तरीका वो बारिश हुआ क्या रहा? बताओ। कि जितनी गाँव के मेहरिया हैं, मतलब, हाँ, सब बिल्कुल बेपर्द होई के, हाँ, अच्छा। खेत जोते हैं। अच्छा, यह बात है। तुम्हारी बहिनी आई नहीं कौन हो? बहिनी तो यहाँ को नहीं, नहीं। हाँ, तो बुलवाओ उनका, हाँ, तो बिल्कुल बेपर्द होई के, हाँ, रात में खेत जोते हैं। चलो, ठीक है। हम पानी लेके जाई, हाँ। ठीक है। ठीक? हाँ। हम पानी लेके जाई, हाँ, उ पंचन के पानी पत्ता कराई, हाँ। ठीक है। तब बरसात होई, जुगाड़ हुए, हाँ। लेकिन मेहरिया कौनो कपड़ा न पहिने हुए हैं। ठीक है, ठीक है। अगर कपड़ा को पहिन के आ जाई तो फिर बरसात ना होई, हाँ। अच्छा, चलो ठीक है, आओ। हाँ। ये चाहे यो तरीका करो, चाहे वो तरीका अपनाओ, हाँ। जो सरल हुए। हाँ, वही में खर्चा कुछो नहीं ने, सब मेरे कपड़ा घर में उतार रख दिए हैं। तो वही ठीक है फिर। चले जाए पास में। भाई, पैसा कहाँ से ले आदमी, खेत सींच रहे हैं सब, धान पानी। लेकिन मेरे कौनो शरमान, जब पानी लेके जाई, हाँ, तो कौनो मेरे शरमाए ना। अरे, सबका भला है ना तो। वो तो पूरे गाँव भला, पूरी जवारी भला है। हाँ, तो ये दो तरीका है कि जो बिना पर्द वाला हर जो अच्छा सिस्टम ये पुराना है, ये जो बांसे वाला यो अबकी हम 2024 में नया सिस्टम। नया तरीका अबकी ढूंढे 2024 में, हाँ। ये में खर्चा ज्यादा हो, ये में कुछो खर्चा नहीं ना है। नहीं तो कम खर्चे वाला ठीक है। अच्छा। अब गारंटी दोनों में इतना पानी बरसी, इतना बरसी, हाँ, कि धान बिल्कुल फ्री में होई समझो, हाँ। चलो, इतना काम जरूर करवाओ, कम से कम भला तिल्ली उल्ली हुई रही, नहीं कुछ हो रही? तिल्ली कहाँ, सब धूप मानी सूख ही रही है। हमरे गाँव में तिल्ली है। और जब बरसाते ना हुई तो तिल्ली कहाँ से हुई, धान कहाँ से हुई है? सही बात, सही बात। मूंगफली बर्बाद हो रही है इतनी। हमारे सब फसलें बढ़िया है। अरे तो बरसाते जब भाई तुम्हारे यहाँ तालू ही भरा पूरा। तालू पूरा भरा। चांदी ताल यहाँ तो लेके हुआँ तक पूरा भरा पड़ा। फिर तो यहाँ तक कुछो नहीं गाँव में हमरे। सही बात। अब की समझो पूरा भुखमरी के दिन आ जाइए यहाँ। अरे अब तो बहुत आफत खड़ी हो जाई लोग अगर पानी न बरसा तो। और अब तो आपे कहाँ तक दे हो सबका? सही बात है। चार गाँव का मौजा है। चार गाँव मौजा। कैका कैका दे हो? अब की गाँव जाओ, अपने गाँव सब लोगन सलाह करो भाई। अच्छा, ठीक है। कुशवाहा कमेटी के पास गए नहीं, हाँ। वो दुई ऑप्शन दीन हमका। ठीक, ठीक। एक में खर्चा लागी लाख खान रुपया, हाँ। नहीं, बहुत आदमी एक फ्री क्या रहे हैं। मोबाइल में देखे न रहे कुशवाहा उधर कमेटी प्रोग्राम। लेकिन वो तरीका को तो नहीं बताए, वो तरीका खाली आपसे बता रहे हैं, बरसात हुआ अब यह बात अलग है। हाँ। ये हम ही बता रहे हो, तो आपका नाव ले है सब। हाँ। बता देना आपका नाव ले है। कि बरवा कला गए थे, कुशवाहा उधर कमेटी है, हाँ। हाँ, हाँ। उन्होंने दो तरीका बताया बरसात होने के, हाँ। हाँ, गाँव वाले सबका सामने लियो, शाम को बुलाई सबका, बैठक करी था मंदिर पर। बैठक करो भाई। कैसे बात है? चलो भाई, कुशवाहा उधर कमेटी के पास। चाहे तो बांस लेके जाओ, हाँ। वो तरीका तो करो, चाहे वो हल जोते वाला करो। हाँ, तो दुई आइटम है, दुई आइटम। मतलब। ठीक है। हाँ, और बारिश गारंटी तो होगी। जितनी हमारे गाँव हुई, उतनी तुम्हारे गाँव होगी। अरे बरसात होइ जाए तो बहुत बढ़िया है। सही बात, सही बात। अरुग होइ जाए, आदमी साल भर खाए पिए के होइ जाए, जौन लड़का कहते पानी बिना है सून सब, पानी बिना न उबरे, मोती मानुष चून है। सही बात है। आदमी है, मोती है, मछली, जीव जंतु, पानी सबके लिए जरूरी है। सबके लिए, सबके लिए। कोई भी जानवर हुए। कोई भी जानवर। तो हमारे गाँव में इतनी बरसात हो गई, अगर साल भर तक नहीं होगी, हाँ, तो मान चलो बाढ़ आने का नंबर आ गया है चाचा। बाढ़ आ गई? हाँ, गाँव के अंदर तक पानी घुसने लगा। ये तो मतलब खाली करे करे गाँव। हाँ, दूसरी जगह कहीं जाना पड़ेगा, ज्यादा बरसात हो गई। हमरे गाँव में आ जाए फिर। हाँ, यही करने पड़ेगा। जगह दीन जाई। भाई, ऊंचे में है ना हमारा गाँव। पानी रोज रोज बढ़ता चला जा रहा है। हाँ, तो हमरे यहाँ आ जाओ, ऊंचे पर आराम से रहो। जो इधर बरगद के पान पे, बरगद के पास देखो कितना पानी बढ़ रहा है रोज। पानी तो भरा, हम खुदे देख ही रहे हैं, बैठे हैं जब आप पास। रोज रोज बढ़ रहा है पानी यहाँ। तो एक दिन ऐसा अगर ये बंद ना हुआ तो गाँव खाली करना पड़ेगा। हाँ, तो हमरे गाँव में आ जाओ, ऊंचे पर है। यही करना पड़ेगा। कहीं तो ऊंचे पर हमरे गाँव में आ जाए। और कार्ड ना हुई है तो प्रधान से कह के तुम्हारा राशन कार्ड बनवा देंगे सबका। हाँ, कराना कुछ ना कुछ यार जुगाड़। भाई, राशन गवर्नमेंट दे रही है, बन जाए तो खाए भर, जब तो खाए पिए तो कम से कम जुगाड़ होइ जाई। सही बात, सही बात। हमारा गाँव वैसे सब धान वान होई है ना, कोई तिल्ली होई ना, तो आप जन कहा दी, भैया आओ तुम हो खाओ, प्रधान बना दे हैं कार्ड वार्ड, राशन कार्ड। सही बात। कुछ लाल बना दे हैं, कुछ वैस बना दे हैं, दुई तरह कार्ड हैं। सही बात। तो बन जाई तो तुम्हारो पंजर काम होइ जाई। बाढ़ सब खत्म हो जाए, फिर अपने गाँव में आ जाए। जिस हिसाब से बरसात हुई, उस हिसाब से लग रहा है कि खाली करना पड़ेगा। नहीं तो आ जाओ हमरे गाँव में, मना नहीं, नहीं। हमारे गाँव तब की सब फसल बढ़िया है, तिल्ली है, नहीं, हमारे यहाँ भैया सब पूरा सब होगा। यही तो हम आशा लगा का अवधी कुशवाहा, अवधी कमेटी के पास आने कि कुछ तो बतइबे करी। हमारे पास यही तो, अगर आदमी आए, चाहे जो समस्या लेके आओ दुनिया की, सब समस्या का हल है हमारे पास यहाँ। पहले हम ऑफिस में गए ना, अच्छा। तो एक चौकीदार बैठ रहा है, हाँ। तो वो पूछा तो बताए नहीं है, तो नहीं ना, चले जाओ ताल किनारे, हाँ। पानी भरा, वही का निरीक्षण कर रहे हैं। हाँ। तो जब हम नहीं है, पूछत पूछत जवाब मिल ही गए, तराना छोड़े हो गाना। हम कहा, काहे? तराना का नवा गाना चला रहा है भोजपुरी वाला। अच्छा। तो हम कही, काहे बात हम सुने नहीं, सुने हो गाना? नहीं, हम नहीं सुने। सैया मिले हवै हलके भगवान कसम, उनते चले नहीं नलका भगवान कसम। गाना तो बढ़िया गा रहे हो। बिल्कुल नया गाना भोजपुरी का है। लेकिन हम सोचे काहे कि उमंग में या कौन तरंग में है यार, कि मतलब अब पानी है इनके गाँव में जैसे, और बच्चा तो ऐसे ही दुखी रहे ना। पानी वाली बात है। लेकिन आगे जीव हल्का होइगा हमार सारे कहानी। तो आपको बता दियो रास्ता कुल मिला के। पहले होते ना तो तुम्हारे गाँव धान सब सूखते नहीं, तिल्ली सूख गई, सूखती ना। अरे तो हम खुदे पूछत पूछत है ना, कई आदमी बताए न हमते कि वहाँ कुशवाहा अवधी कमेटी के पास चले जाओ, तो वे सारी जतन बताई है, वे आए हुए हैं आपके पास, हाँ। आपसे लेके सलाह। तो हम पंचे, मतलब जबान हम। हाँ। ऑफिस का ऑफिस है, लेकिन हम ऑफिस में नहीं मिलती है, बरगदे तेरे ज्यादातर तो बढ़िया है, आप बता दियो, हम यही बैठा का आवा करब। ये मिलना है, 24 घंटा ही है बरगदे तेरे। बढ़िया छाया है, फर्स्ट क्लास, पानी की लहर है। पानी की लहर। कूलर एसी सब फेल है यहाँ। सब फेल है। वहाँ लाइट आवत जाती, इन्वर्टर नहीं चल रहा है। अब बता दियो, हम खुदे दोपहरी में आ जावा करब। हाँ। घंटा 2 घंटा का आपके पास। कुछ तो दिमाग देबे करियो। और का, बहुत दिमाग, तब टैलेंट सब काम हो रहा है। बस तो। हमारा गाँव पर परेशान ना हो, बरखा बांसे वाली जुगाड़ से सब पूरे गाँव अरे खुशहाली है। भैया, बता दो, तुम तो बहुत बढ़िया थी। चलो।